हर हर महादेव, जय जय श्री राम। आज आएन हैं भैया सभे गोंडा, अनमोल पांडे भैया के ठेर। और यह अवधेश रंजन तिवारी हैं। कुछ बताओ अवधेश। या आयन है भैया, का बताई भाई, भूख तो लाग ही अबही पांडे जी यार। हम इनसे कहा था, चलो पूड़ी सब्जी खा लो, लेकिन ये माने नहीं, कहते समोसा ही खाबे। का करी भैया, भूखिया अबही लाग ही, चाय पिया नहीं, लेकिन हम कहा ये चाय में कल्याण हुए ना भैया। अब तो चलो पराठा खवाई। ढेमवा घाट से आन है भैया, दौरा तो जैसे कुछ जान का आन है। धूरी। ए, बालू। और वही में जब इंजन बाज जाए ढेमवा घाट में ना, तब कहो कि मुस्कुराइए, हम ढेमवा घाट में बाज गया ना। और चिल्लाओ। हाँ। हाँ भैया, वो तो बड़ा आनंद है। बहुत आनंद है जीवन का आनंद लेत हो। हाँ। मौज करत हो, गाँव में रहत हो, बस नीक लागत है। बाकी पटीदारन के बारे में का कहत हो? पटीदारन के बारे में ठीक हाल ही बढ़िया है, वही चौंका रहत है कि आज कहाँ गवा रहा। हाँ। पता लगाओ, आज कहाँ गा रहा। ई हाल है। हाँ, सब चौकन्ना रहा। आपन काम नहीं करते। आपन काम छोड़ के यही कह देत है, "कहाँ गयो रहा, संझा मिली है, कहाँ गयो रहा आज?" तो हम कह दीत है, "भैया, का करी, दौड़े खाए।" कुल मिलाए के दौड़े खाए भैया है, 84 लाख योनियों में यही में भटके खाए। बस, बस। हाँ, बाकी यही 5 कुंटल लकड़ी और 3 किलो कराल इंतजार कर रहा है। जिंदाबाद। वही में लइके जाए के बस फूंक दे है, मार दे है मूड़े पर। बाकी I love you too। हर हर महादेव। का कही है? बादी में और सब हुआँ जे जइहें साथे फुकावे हुए, हुआँ राजनीति करिहें पेड़ एक तरह बैठ के कि अब भाजपा का करबे है, अब कांग्रेस का करबे। हाँ, हाँ, हाँ।